हाँ दोस्तवा, अरे पहुँच गएन यार गउँवा। हाँ, हाँ, अब्बा ये तो जस्ट उतरे हन बसा से। कहाँ है तई पहिले बताओ। अरे सारे चूतियावा, नहीं तो हम तो ये सोहना मार्गवा जौन ना है वहीं खड़ा हन। पैदरे हन नास, तू आओ फटाक से, तब्बे तो हम जाबे गउँवा मइहाँ। अरे मर्दे, नहीं तो अब्बे पैदरे अइबे तो फिर बाद में बेइज्जती केतना हुई सोहेल किंग के, तुम्हें पता है? ना, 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 बाइक लेके आओ, वोसे एंट्री मारब गउँवा मइहाँ, भुम, भुम कइके, ओकरे बाद मइहाँ पूरा गउँवा वाले हमें तकिहैं, कहिहैं, "देख दोस्तवा आइ गे बम्बई से सोहेल किंग।" हाँ, हाँ, फटाक से आओ, हम यहीं खड़ा हन जगहिए भैया, यहीं से कहूँ ना हिलब, ठीक है? हाँ, जल्दी पहुँच यार, घाम बहुत ज्यादा है, कहूँ सरऊ करिया होइ गया ना तो हमरे घरा वाले भगाइ दिहैं, घर में ना घुसे दिहैं। हाँ, ठीक है, जल्दी आओ, हम रखी थे फोनवा। बताओ सारे कहिया इतना टाइम होइ गए और ये घामे में यहाँ खड़ा हन, अभी तक के ना आवा। चूतियावा नहीं तो यही मेरे सारे दोस्त बनाए लिया हन कि सारे कुल बहल्लक बहल्ला हैं। आओ सरऊ तो अब्बे बताई दे तू। अरे, ई बम्बई से का आवा है, जैसे दुबई उबई से है, फोन लगाए का ऑर्डर करत है। चली ओका बैठाई और घरे छोड़ी ने, तंग करे रही अम्मा ऐसा है। बताओ सारे कहिया इतना टाइम बीतत जात है, अभी तक कहीं ना पहुँचा। कहाँ रह गवा यार, हमार बहुत दिमाग खराब होता है, अब सार आ जाए तो मुझको। अरे दोस्तवा, का हाल चाल है, कब आए थे? भक सारे, नहीं तो चूतिया, कब से अगोरी थे, कहाँ रह गए रे बे? अरे यार, भैंसिया के चारा दिए में बाज गए रे भाई। सारे तुम्हें भैंसिया खाली बिलगाई, ओकरे बाद खेत बिलगाई, यही कुल बिलगा। अरे नाई देख तो बप्पा मार भाई दिया, आओ जल्दी चल बैठ। अरे तो यही गाड़ी तुम्हें मिली रही लावे, कत्ती फॉर्च्यूनरवा कहाँ आई? अरे यार, वो किराए पे दिया हन। किराए पे दिया? तब तो। ठीक है, हमार तो बैठो नाम, जल्दी से। नाम अगर कहूँ डूबा पूरे गउँवा मइहाँ ना, तो पटक पटक ना मारेन तो वही दिन नाम का डूबी, बम्बई से आए हो, दुबई से तू आए हो। तब दोस्तवा, और बताओ गाँव के हाल चाल? गाँव वाँव हाल चाल बहुत बढ़िया है, ते अपने बताओ कैसे बम्बई में हाल चाल चलत अरे यार, हमार छोड़ ते अपने मलवा के पहले बताओ। ते उतर पहले सारे, गाड़ी पे के उतर। हाँ? ते गाड़ी पे के उतर। ई का बे दोस्तवा, काहे गुस्साइ गए? ते हमरे मलवा के नाम कैसे लिए? अरे यार, तो पूछ लिए तो कोनो गलत थोड़ी ना। पता है, 4 साल से हमार ओकर छुट्टी छुट्टा होइ गए, तो फिर काहे बीच में बात लेके आवत है यार ते? 4 साल से छुट्टी छुट्टा होइ गए? तब का? हाय रे बाप, हमें तो पता ही ना रहा, तो हमें काहे ना बताए एको बाजी? तब काहे बताई तू का, ई पहले बताओ। अरे यार, तोर दोस्त होई एकरे अरे ना। तो दोस्त हो तो ये दोस्त हो, मजा लिए कत्ती। अरे यार, हमें नाय पता रहा कि तोर वोसे छुट्टी छुट्टा होइ गए, हम पूछ लेन तो कौन गलत कियन यार? देख, अब की अगर कुछ कहबे भाई तो उतार दे, फिर लाई ना जाब, ठीक है? अरे यार, यही में ना कर दोस्तवा, पूरे गउँवा में हमारी इज्जतिया अरे मिट्टी तो में मिल जाई। इज्जतिया मिट्टी मिल जाए तो उसे हमें ना ले दिया, ठीक है? हमरे मालिक नाम काहे लेते, जब 4 साल से ओकर छुट्टी छुट्टा होइ गए हमार ओकर। अच्छा, ना लेबे, अब हमें लिए चला चल। और सुन, बताई एक ठो बात यहाँ। तोका कत्ती ना एक ठो रसियन के नंबर लायन। माँ कसम? कसम से। तो देबे ना नंबरवा? अरे यार, तही कत्ती लइबे कियन बौरावा। ते तो नहीं बतवाबे उसे? हम देख तौबा करी थे, उठक बैठक करी थे, हम उसे नहीं बैठक। लई चलबे ते मिलावे ना? मिलावे का बौरावा, चाहे जहाँ बुलाए कहीं गन्ना उखड़ी नहीं, अपन एंजॉय कियो, चुम्मा चाटी। चल बैठ। हाँ? बैठ, तोका घर तक, घर से छोड़बो, घर छोड़बो करब और नहाए धोए फिर से आओ, तब लई चली तोका घुमावे यार। हाँ, दोस्तवा, ते हमार पक्का दोस्त हो। हाँ, चल। हाँ। यार, इतना टाइम होइ गयो, भैया अभिन तक आए ना है। और सुबेरवा हमसे कहत रहे उतरौला पहुँच गए हैं बम्बई से, अभिन पहुँची ना है घरा। चलो, तब तक इंतजार के तनी बैठ के देखी, औते होइहैं भैया। तब यार दोस्तवा, ई कुल तो गउँवा के रौनकिया बदल गया यार इतने दिन में यहाँ। वो तो आई है भाई। भाई, पुला कब बना भैया? पुला ये 2 साल पहले बना। अरे बाप रे बाप, हम तो जान ही नहीं पाए ना कब्बो हमरे लगा फोटो क्यों भेजा ओ है? भैया आइ गए। अरे भैया, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और का हाल है छोटकना? बहुत बढ़िया भैया, सुबेरे से बैठ के अगोरी थे नहीं। अरे बौरावा, नहीं तो का है ना, थोड़ा लेट पास होइ गया, जानत है गाड़ी घोड़ा तो ही ना अपने पास। ये राज कहिया बोलाए तब गए लेके आए हम। अच्छा, तो आओ चलो चाय वाय पियो, बैठो घर में। चाय वाय नहीं पिए, तू बैगवा ले जाओ, बाबा तो पियत है। अम्मा तो गएन खेते, बप्पो ना आए हैं। हाँ यार, वही तो क्यों दिखात ना। हेलो, पकड़ो बैगवा, सुनो बताई। हाँ। बैगवा में यहाँ तिलगट्टा है। हाँ। और ये अगवा वाले में यहाँ थोड़े पैसा है, ठीक है? हाँ। एका बंद कइ दे बौराऊ। हाँ? हाँ। और एका संभाल के रखो, तो जान ना पावे कि तिलगट्टा लाए हैं, ना तो यहीं लाइन लागी घर बारवा। ना के जान नहीं पिए, लेकिन पनिया पी लो तब जाओ, घमो में इतना तेज आए हो। अरे बौराहा, एका हमरे अब्बे जाए कहीं कहूँ होटल पे चाय पानी पी, तभी बम्बई से आए हैं, तो हमें जनते ना है, एकदम से भाई होके ना जानत है हम, हमरे बारे में यहाँ। बैठो जल्दी से, घाम बहुत तेज लागत। तब अब्बा, अम्मा, अब्बा पूछिए तब का कहबे? कह दियो आवत है, गए हैं अपने दोस्त यारन से मिले, ठीक है, ये बताई दियो ये चीजिया। ठीक है, तब जल्दी आए, तब तक जाते हम बाजारे साग सब्जी ले आई। चूतिया नहीं तो साग सब्जी हम खाबे रे, हम बम्बई से आए हैं। चूतिया गोश्त या मछली चाहे जौन चीज लेके आए, ठीक है? गोश्त जा घर में, चश्मा लंगला। चूतिया, जा भाग, भाग। ठीक है, जाए। चूतिया नहीं तो। चल ले दोस्तवा। ये बताओ कि कहाँ बढ़िया होटल है? ओ, वही है, चौराहा पर, चौराहा पर। चौराहा पे यहाँ? तब को। चाय बढ़िया मिलत है कि ना? एक नंबर चाय मिलत है, समोसा एक नंबर मिलत है। कौन चाय मिलत है? अब कुल्हड़ वाला मिलत है। रसियन नाहीं मिलत है? रसियन नाहीं मिलत है, कि लड़की दिए थी और आज ही कि ना ही कौनो पता ना है। ओहो, लड़की अगर हुई तब तो हमार रोला जम जाई यार दोस्तवा, हम बम्बई से आए, हमसे फौरन सेट हो जाई। तो वो तो आई है, जल्दी बैठ। चली? जैकेटिया गुटिया तोर अच्छा लागत है आज। है ना, हीरो दिखाई थे ना? एक नंबर दिखात है। बैठ जल्दी से। सलमान खनवा जहाँ से कपड़ा लिए थे, वहीं से लिए थे हम। सही में? फिर मामूली समझे हम मैं। चल तब फटाक से। ज्यादा तो कमात ज्यादा है ना। अरे कमात वहाँ बम्बई में यार सरऊ हमरे नाम से वो चलत है रोला। समोसो बनाए दिहन, पकौड़ियो बनाए दिहन, चाहो बनाए दिहन यार। हमरे गतिन चाहवे क्यों ना बनावत हैं या चौदिया मा? सारे में लागत कुल चला गए दुबई सऊदी यार। का करी, दू दू ठो आदमियो राखे हैं यार, पैसा हम कैसे दियब यार भैया? का करी यार? तब ते कमाए माए का गए तो ले चलबे नेपाल घुमावे कि नाय? अरे चूतियावा, नेपाल का तुका ले चली, इंग्लैंड घुमा लाई ना। अच्छा, तो चल ठीक है, होटलवा आई के पहले खाए पी लिया जाए कुछ। होटलवा आई गए? तब का? ये होटलवा हुआ है? हाँ, ये हुआ है। अरे चूतियावा, तो कहत रहे कि एक नंबर होटल है, ये कुल का पतरा वतरा अच्छा है यार। अरे तो ये बम्बई थोड़ी हो जाए यार। अच्छा, मतलब मिलत है ना चाहिए भैया बढ़िया। अरे एक नंबर मिलत है, चलो बैठो वहीं। बैठो यार, यहीं बैठो, यहीं, यहीं, यहीं। अच्छा। हाँ, बैठो। बैठ, बैठ, बुलाओ। ये भैया, यहाँ आओ। हाँ भैया, बोलो। जौन मालिक कहा था, उन्हें जौन लेके आओ दियो, ठीक है? हाँ, ठीक है, लाइते। का चाही भैया? का चाही? हाँ। लागत है हमें पहचान उचान नहीं पाई। अरे, ते ज्यादा दिन पाए, नाते नहीं चीन्हत पहचानत। नहीं पहचानो तो हमें हो? ना भैया, हम नहीं पहचानी थे। पहले वही गौवा में यहाँ जौन वादे वही सैटिया खेतवा है 2 बिघावा। अच्छा। वही खेतवा में यहाँ तार बप्पा दुकान के रहे, याद है कि ना? यार, ते काव सुनत है वो को लिए? बैठो बताई, याद है कि ना? ना याद है यार, हम छोट के रहन तब। वो दुकनिया केकरे जमीन मा रहा? तोहरे जमीन मा रहा होई। हमरे जमीन मा रहा ना? हाँ। तब तू कैसे ना पहचानत हमें? तो हमार पप्पा चीन्हत होई, हम ना चीन्हत भैया। अच्छा ठीक है, तो काव काव रखते हो दुकान? समोसा है, पकौड़ी है और चाय है। एक काम करो, समोसा खाबो? हाँ, समोसा मंगाओ, खाओ। समोसा दे दियो, पकौड़ी दे दियो और चाय दे दियो। ठीक है। हाँ, लाओ। जल्दी लेके आए बाबू। यार, ये चुतिया हमें पहचानते ना है। ये तो का ना है पहचानी यार, ज्यादा दिन बाद आए ना गौवा पा। हाँ, वही तो यार, बताओ सारे कहिया। अरे भैया, समोसा और पकौड़ी। बहुत फास्ट सर्विस है यार एकर। अरे बहुत फास्ट। चाहवा बनत है, दी थन। हाँ, तो फटाक से लेके आओ चाहवा, ठीक है? खाओ। खाओ, खाओ, देखा जी। खुला कैली मर दे। यार, गरम है ये ना है? ना ही गरम है। तो अपने तो लेके आयो, कह रहे हैं बढ़िया होटल पर लेके लो। ए! कुछ ना, चला के दे दी। ए भैया। हाँ भैया। आओ इधर है ना आओ। का बा भैया? यार, कवन मेर तो दियो, गरम है ना है, खाए देखो का पहले। हटा यार सार, कलिया के पकौड़िया हुआ है। का कहे कलिया को? हाँ। तो सारे हम बासी माल खवावत है। बासी माल कलिया को भैया। अरे गाँव वाँव में कुल हुआ था भाई। अरे पकड़े का लेके जा। चाय वाय कुछ नहीं चाहिए, पकड़े का। तोर कितना पैसा भाई? हमार 150 रुपया बा भैया। 150 रुपया? हाँ। कौने बात की 150? अरे वो गरम का पकौड़िया जो बसियावा खवाई सी। यार बहुत चूतिया यार बनाई दी 150। अरे वो अपना खात है यार। रुक जाओ, मार दी तो दोबारा एक एकरे दुकान ही नहीं। ठीक है। रुक जा। सर्वरवे नहीं काम करते दोस्तवा। यार ते कवन मेर बैंक तू है यार, सर्वर नहीं काम करत है, कमाए मा का है? वो रखे कैश? हाय यार, बिल्कुल 225 रुपया हुई। हाँ तो ठीक है, ओका मार दे, अब हम तो का दी। कै रुपया भाई भैया? 150 भैया। दे दे, दे दे, हेलो, 150। ना हो गए, फिर चल। चल यहाँ से। पता ना सारे कहाँ चला है बड़का बम्बई वाले वहाँ, 1 रुपया जेबी में धरते ना है, आए चाय पिए। दुकनिया वाला सार मारिस दिमाग खराब कर दिस दोस्तवा, बहुत ज्यादा। कुल छोड़ यार, चल ये दुकान दिखाता है, चल कुछ खवाए पियाए दे तो। हाँ यार, रुका तो बताई, ये मिल जाई ना बढ़िया बढ़िया चीज पिए यार, रेड बुल वेड बुल कुल मिलत है। रेड बुल मिलत है? तब का? चल, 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 तब दोस्तवा आज पिया जी रेड बुल दबाई के, चल। ठीक है? टेंशन ना ले, अभी हम जिंदा हैं। हाँ? ये वो तो भैया ना? हाँ, ये वो। अरे मिल जाई ना? अरे मिल जाई यार, वो कुल नाई कमी है। चलो वो तू। हाँ, ये बैठा तो है भैया दुकानदार। हाँ, आओ चलो बैठो हुए। का हाल है दुकानदार? हाँ बढ़िया भैया, अपन बताओ का हाल चाल है? बहुत बढ़िया है, पहचाने हो हम्मे? पहचान तो नाय पाएन बहू। यार पहचान ही नहीं पावत है यार, कहाँ कहाँ तू लेके चला जाता है? यार ज्यादा दिन पावत है, ये सब अभी खोले हैं दुकान उकान तो कहाँ से पहचान पाई है? अरे तू नहीं पहचान पाए। यार पहचानते तो बताते नहीं, मतलब तू के हो? लियो, पहचान ही नहीं पाइन, का मतलब इनके दुकानी पे आए, हम चला जाई थे। अरे बैठो, काहे जात हो यार, बैठो। अब मेल व्यवहार होई, 5-10 मिनट बैठबो हमें लगे, तब तो तुम्हें पहचान पाबे हम। ऐसे होत है, 2-4 साल बम्बई का और रह जाओ ना, गौवा में आओ तो सारे के कोनो कुकुर नहीं पूछत है। तो केकर लड़का हो बाबू ये? केकर लड़का होई? तू जनते ना है हमरे पप्पा के यहाँ? नाई जानी थन यार हम। अच्छा खैर छोड़ो वो कुल बात, ई बताओ कि तोहरे पास काव काव है? हमरे पास तो बहुत है, तुम्हें काव चाही? हमें काव चाही? हाँ। कौनो महंगा ठंडा दियो, सस्ता ठंडा हमें ना दियो। हमरे पास रेड बुल है, मॉन्स्टर है, कैंपा है, स्प्राइट है, थम्स अप, काव चाही तुम्हें? कौनो एक ठो पहले लेके आओ, पहले हमरे पियो, ओकरे बाद में महंगा वाला लेके। नाम बताओ यार, काव चाही? रेड बुल यार। रेड बुल चाही? हाँ, रेड। कै ठू लेके आई? दू ठो लेके आओ, दू जने। दू ठू? हाँ, लेके आओ जल्दी से। और कुछ खाए पिए वाला ले आए। हाँ, ठीक है। यार, पता नहीं कैसन कैसन फालतू फालतू जगह तू लेके हमें चला आवत हो यार। गाँव गढ़िन जाना तो ऐसे रही, बम्बई थोड़ी हुई जाई। हाँ, ये बतिया तो है कि बम्बई ना हो जी, लेकिन देखत हो, पहचानी ना पावत है, का मतलब है सबके दुकानी पे आए। वह तो। हमार साला नाम चलत है। हेलो भैया। ई का रेड बुल ना है, लेके आयो? अरे बाऊ, ई है हमरे पास, वो स्टॉक खतम हो गया है। चलो यार, पियो यो, बढ़िया है। बहुत बढ़िया वैरायटी का यार, ई हेल हुए, और ओकरे बाद में ई कोनो हुए दूसरा ठंडा। बहुत डेंजर है रे दोस्तवा। एक नंबर है। तोका मजा आवा कि ना है? एक नंबर लागत है भाई। अगर मजा ना हो तो बताओ ही लागे। अरे बहुत मजा आए। हाँ तो ठीक है, एक पी के फटाक से खतम कर। खतम होइ गया ना? खतम होइ गया। हाँ तो एक काम करो, इसे बाहर दियो। क्या लियो? अरे यार, हमरे फोन आवत है ना, हम आई तो थोड़ा बातचीत कई के। अब जल्दी आओ, ठीक है? ठीक, जल्दी आई। हाँ। अरे उ कुल तो ठीक है, निचवा के कहा रहा तुम्हें बहावे के है डब्बा वाए का? अरे यार, कचड़ा गतिन मुँह लिया तो का तोरे मुँह में भाई है ना भाई, तो एका घरे लेके जाइए हमका। ए, ई कुल का बोलत है यार, कचरा गतिन मुँह, कहाँ रहा था तू? चुपान ना, एकदम चुपान ना, तू आओ ठंडा लेके आओ, मैं दियो पी। कै ठू चाहिए तुम्हें? ले आओ, दू ठो लेके आओ। हाँ, लेके आई था ना। अब से बहायो ना। हाँ, ठीक है। दुकान हुए, घूर ना हुए। बहुत बड़का दुकान वाला भवा। तब और का? इनके ऐसा समझे कि कचड़ा के काम करत है वहाँ। हेलो। कचड़ा बहारत है। दू ठू चाहे ना, दू ठू पियो, हेलो। हाँ। मर्दे सामी कहाँ का चलावत हो यार। फिर यार। अरे यार, अब उठाई लियो यार, तू कौन मेरे दुकानदार हो, तो गिराक बना। अरे यार, इतना वीआईपी दुकान है मर्दे, तुम्हें दिखा ना है यार। चुपान ना हो, मैं पिए दो यार, मस्ती ना करो। अरे यार, तोर सतवा वाला कहाँ गया यार, कहाँ से कल यार भाई? अब सब आयो ना का? हेलो, अब कि नाई भाई, अब पकड़ तो सकत हो तुम? हाँ, पकड़ सकित हन। हाँ, पकड़ लियो, कोढ़ियाए नाई जाबो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, अब हमें थोड़ा लेटे दियो। लेटे दियो, घर द्वार हो का तहार? अरे बहुत नींद आवत यार, थकान हम बम्बई से। अरे भैया, ये हमार दुकान पनौती ना लगाओ भैया, सुबेरे सुबेरे उठो बताई। पनौती? हाँ, तब का हो? जेकरे दुकानी पे चला जाइत है ना, हाँ। उनके पूरा दिन सवर जात है और जिंदगी भर दबाई के पैसा दिन सवर जात है, सर बर्बाद हो जाएंगे। का कहो, इतना बड़ा पनौती हमन? तब और का? चुपान ना हो यार दुकानदार, तू बहुत ज्यादा बोलत हो, ठीक है? मनहूस से शकल लेके चला है, पता नहीं कहाँ से तीन दू ठू रेड बुल ओकरे बाद ना भौकाल दुनिया भर जमाया है। चुतियवा कहाँ चला गया, अभी तक के देखात ना है यार। तो चाहे जहाँ चला गो, पैसा मार दो फटाक दे। पैसवा मार दी? हाँ। अरे सबर करो यार, आवत है हमार दोस्तवा, वही पैसवा दी। उ कुल हम ना जानी थन, पता नहीं कहाँ भाग के चला गए वो। यार हमार यहाँ सर्वर डाउन है, अब तुम्हें हम कैसे पैसा मारी? सर्वर डाउन नहीं का हुआ? यहाँ सर्वर वर्वर ना चलता भैया, पैसा चलता कैश, कैश। हाँ तो कैसवा दवाई थे ना, ओका आवे दियो हमारे दोस्तवा के यहाँ ना थोड़ा। हाँ तो फोन लगाओ का। फोन लगाई? हाँ तब और का? अरे यार बतवाई गया है, ओका अब फोन लगे पे डिस्टर्ब ना हो जाए। कैसे बतवाए गए भैया, हमें और कस्टमर देखे के बाबू, ओका बुलाओ फटाक दो, पैसा दियो हमें, अपन हम और दुकान देखी, ऐसे निकलो फटाक दे। यार पैसा मिली, रुक जाओ, ओका आवे दियो हमरे दोस्तवा। ओका आवे दियो? हाँ, अब ठीक है, देखी तो 2 मिनट आवत है कि ना आवत है। हाँ। ए, अब तोर बहुत होइ गए नाटक, बहुत इंतजार करें, 2 घंटा पूरे पूर होइ गए। ओका बुलाओ फटाक दे, पैसा मैं दे, निकल यहाँ से। यार चिल्लाओ ना, एक बात बताओ, तू कई रुपया तार भवा, हिसाब करो तो। हम बताए थे, रुको, हिसाब करी थे लगवा। हाँ, जल्दी हिसाब करो ना। रुक जाओ, दू ठो रेड बुल पहले लेनी और दू ठो बाद में। 620 रुपया भाई। कितना? 620 रुपया। 620 रुपया? हाँ। 620? हाँ। मतलब 600 और 20 रुपया। हाँ, 600 और 20। ये का तो बम्बई से आया ना, पढ़े लिखे आइए ना हो। 620 रुपया भाई? हाँ, 620 रुपया भाई। अच्छा। चार ठंडा, चार। मतलब 620 रुपया तार भाई। हाँ। तो ठीक है, अब हमार दोस्तवा आई, वही से ले लियो। फिर कहे तब भाई दोस्तवा हमार, ओका बला फोन के के। अब फोन उन हम ना लगेबे ना, तो आई वही से ले लियो, ठीक है? आई वही ले लियो, ई का हो? हम चली तो चलो, सलाम ई वालेकुम। कहूँ जाए के ना है, पैसा भर के जाने मारा बब्बा, पुलिस का बुलाए, तहार अब दहिया कथरी हो जाए अब। अरे, ये तो भैया तू गुंडागर्दी कर दो, वैसे ले। बैठ, बैठ, बैठ। ठीक है। ए, रसरिया लेके आओ रे, कहाँ गए? चितवा, रसरिया लेके आओ तो, हमें ला तो, हमें ला। सारे के बांध तो बताई, बांध के बताई। ए भैया। बांध सारे तोर भैया और दादी। ये में ना करो भैया। इतना सारे पकड़ नहीं बताई। हमार अब एक ठू ते पकड़, एक ठू पकड़। अब हम बैठ के बताई, बैठ। हमार दसवा तो बैठ। पैसवा दी ना। भाग सारे तोर दसवा और दसवा। पहले पैसा दे, तब तो यहाँ से जाए, फोन करो का। हम फोन लगाए लगइबे। मोबाइलिया कहाँ है? अरे ए, मोबाइलिया ना छुए। रुक, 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 जल्दी रुक, नहीं तो मारे ना बैठो का। ए भैया, ए। सार नहीं के पी लिए ठंडा, पैसा दे का औकात ना है। चश्मा कर छोड़ रे, पकड़ का। हम हीरो बने के गउँवा में। हीरो बने के सार, तुम्हें बनाई जीरो बे। बैलेंस करे हैं जीरो, बनिए हीरो। अरे तैयार ना मनबे का, छोड़ तू रे, छोड़ तू, छोड़ तू। ए भैया। ना दिबे पैसा ना, ना दिबे ना। ए भैया का भाग, भाग। अरे नहीं के, पता नहीं कहाँ सारे चला था, पनौती लगाइ दिन सारे। वो बताओ सार, चार ठो ठंडा पी के चला गया सार, वो पैसे नहीं दिस का थे। वो आइ दी, हमार दोसवा आइ दी, सारे नहीं के चूतिया बना के रख दीन यार, बताओ। ऐसे ऐसे सारे इंसान चलावत है। बताओ सारे कहिए इतना बुरा मारिस जी, पूरा पिटिया उटिया पिरात है। सार हमार मोबाइलियो ले लीस जी, इतना बड़ा हरामी है, एकरे लगे कब्बो ना जाबे दुकानदारे के लगे। बताओ इतना बड़ा। ए सारे। का बरे, काहे मारत है? तैयार का करत रे? बतुआत रही तोसे, कहन ना फोन आया है। सरऊ नहीं तो तोरे बतुआए के चक्कर में दुकानदारवा हमें मारिस ही, हमार काहे मारिस ही? हमार सर्वरवा डाउन ना, तोका ना मालूम है, पैसा मांगत रहा। तो चल तो बताई थे हम कैसे मारिस ही तोका। चल, हाँ? चल ते का कैसे मारिस ही वो बताई थे। तो वो एलंगिया कहाँ चली है, एलंगिया ओकर दुकनिया है। चल। हाँ, वो हमें मारिस ही, मोबाइलिया चश्मा कुल चोर लीस ही। ते का चल, वो कैसे मारिस ही हम बताई थे। ए दुकानदार, तू एका कैसे मारे हो हमरे भैवा का? कैसे मारे हैं? तब का हो? और तो एकर मोबाइलिया वैलिया काहे छोड़ लिया है? अरे ठंडा पीस यार, पैसा नहीं अरे तो दिमाग खराब करे तो यार। हम कही सी 2 मिनट में आवत है, हमार अरे 2 मिनट, 2 मिनट कहत कहत सार 2 घंटा लगाई दी तो काहे मारे? काहे मारे? मने ये देखो पहले नीचे बा, ये चार बॉटल परा है भैया और 620 रुपया भैया, पैसवा के तो भरी? पैसवा हम भरब ना। तो कैसे भरब? लाओ दियो। पैसा लाओ भैया, पहले मोबाइल दे ओकर। मोबाइल, मोबाइल, पहले पैसा दे तो मोबाइल चोरी सी ना? हाँ, मोबाइल। अच्छा, चश्मा तोर कहाँ गए? चश्मा लिया, मोबाइल, चश्मा दो। ए, रखे रुका दिए ना। पहले पकड़, 600 रुपया भाई ना? 620 भाई। तो 20 हम ऑनलाइन मारी थे तोरे। हाँ, ऑनलाइन मारो। देखो, के 20 रुपया। हाँ, मोबाइल वाले रखा, देखी नंबर। दे मोबाइल दे। हाँ, दे दे, दे दे, दे दे। छुट। चश्मा ला। चश्मो दे, चश्मो, चश्मो दे दे। हाँ, चश्मो दे दे। ते पहिन यार। चल अब दोबारा मारे ना। हाँ, ठीक है, ठीक है। और तोरे दुकानियों पे ना आए दोबारा। ना, तोरे। और पूरे गउँवा में ये बताई दिए, तेरे दुकानी पे क्यों ना जाए? अरे, बेईमान है। तार जरूरत तो ना आए, तोरे सन कहीं यहाँ, जाओ, जाओ। हाँ, ठीक है, हम बताई दिए सब कहीं यहाँ कि एकरे दुकानी पे क्यों ना जाए। चल। बेईमान हो बे। हाँ, जाओ, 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 जाओ। बहुत बड़ा बेईमान है। यहाँ ते बाइक आई दोस्तवा। अब एक काम कर, पैसवा तो हम तोका दे दिया ना, तोर मोबाइल हम चेक कराओ तो। ई का करे? देखी तोर सर्वरवा डाउन है। अब डाउन है तब का हो? चेक करी तो पहले, हम सही करवाए देब डाउन होई तो। लकवा खोल लेकर। हाँ, खुल गए। अरे यम्मन जब पैसवा ना है 1 रुपया, तब डाउन कैसे बतावत है रे? ते पकड़ पहले मोबाइल धर अपन। बताओ पहले ते, ते हम चूतिया बनावत है, ते बनावत है चूतिया। बता बनाइबे अब चूतिया? नाहीं बनाई चूतिया दोस्तवा। अब हम लई नहीं जा, भाग सारे यहाँ से। ए दोस्तवा, ऐसा ना कर। अरे चूतिया बनावत हो, सर्वर डाउन है, हमसे कहत है, यहाँ पैसा दे दियन सुबह रोज 600-700 रुपया। सुन ले दोस्तवा, 1 मिनट। का? वो सेठवा हमार जौन है ना, पीयूपी वाला बम्बई में यहाँ, वो पैसवा नाहीं भेजिस, एकरे नाते हम नाहीं पैसा अच्छा, पैसा तब इतना कुल का हो? ये चलो बेचो। हाँ? बेचो चलो। राय दे दोस्तवा, ये एक के दो जोड़ी कपड़ो है। तब का बड़बड़गी करत रहो, ये नाहीं चाय पियब, वो नाहीं पीबा है। ले चला चल दोस्तवा घरा। अब नाहीं ले चलब, जाओ। बताओ सारे कहिया हमार यस दिन खराब होइ गए कि सारे कौनो हमार साथ नाहीं देते हैं। अब आज के बाद में हम बम्बई जाए के दूसर काम कइ लेबे, लेकिन ई पीयूपी के काम नाहीं करबे। कहीं ना कि पहुँचो गउँवा फौरन भेज देबे, अभी तक के नाहीं भेजी नहीं। और कितना हम आखिर में चूतिया बनाई सबका कि हमार सर्वर डाउन है, सर्वर डाउन है, सर्वर डाउन है। जाए दियो, अब कौनो बात ना है, अब दोबारा ये सारन के संगरी हम ना रहबे। चली तो चाहे जौने गाँव में यहाँ हुई, केहू कौनो दोस्त बनाई नवा, उन्हीं के चूतिया बनइबे।